हे अबहीं 4 दिन से अइला मोर गवनवा, ननदिया झगड़ा करइ लागलि हो। अरे, काव गाय गाय सुनावे लाग्यो? हम इहे कुल सुना करती तुहैं आज बहरे लइके निकरा है टहरावे। तनिक बढ़िया गाना गाए मन मनसाइन करो। घर के चुगली सुनत सुनत घरे कान पिराए लागत है। हियाँ रहियो में नाई सुकून है। शुरू कइ दिहु घर के चुगली। काहे? तहार परिवार हो सब है तो तुहैं सुने के पड़ी। ऐसे हमरे साथे करत हो तो नाई कहब। हमन से कह दियो समझना कमजोर बाटी देहिया क जोर, वन्हाई पटक दियबै हो, ए वन्हाई पटक दियबै अंगना के बीच ससुरे, वन्हा भगाई दियबै हो। आ का यार, हमार बहिनी तहार नंदी लागे, नंदी नंदी से इतना नाई पटीदारी कही जा। हीरोइन बैठी बैठी वही बसारा मा लाइन मारत ही हर बार। और एक काम हमरे साथे करौती नहीं, और जब तोहरे बहिन का कुछ कह दियो तो तोहरे बहुत बेकार लागत है। बहुत ही होशियार है, हमरे नैहरे मनन का देखे जरा ना, तो हम इनके घर के मनन का देखे काहे खुश रही। का बरबरात हो हरिया मुहा कह? अरे तहार सापे कानवा का बरबराई था, कुछ तो नहीं कहना। कहू दी है, कहानी नहीं कहना।